कैसे डूब जइहैं? जेठ बैसाख के महीना में कहूँ डूब जात है? बाबूजी ढेर जने मारत रहते हैं, तब नाहीं डूबते हैं, हमें डूब जाते हैं। मार साहब सुने, अब हम मार। पहले बुढ़ऊ देखी कहाँ, उनका हड्डी तोड़ी। अरे तोहर बाप है तो उनका पेलबो करबे का? अरे बाप है कि जौन काम करे के ओका करिहैं, जौन नहीं ओका करिहैं। लड़कन के घर में बटोर के रखे के है, दुपहरी में मछरी मारे। तो कहा था उनके आगे कहे जे ना तो पेला जाबा तू खुदे, हम ना जानी। बता देत ही। हमर राजा जी दिन में न बोले कि रातिया में चोली खोले। ये सारे हमारे लड़कवा का जाने कहाँ चला गया है। चली देखी तो। इस तो यार इतना धूप है यार, कहाँ जाए सारे, का बतावे इनका सारे का। इतनी कड़ी दुपहरिया में इनका सारे के चली हम ढूंढी। अब कहाँ गा हैं, कहाँ ना, अब का बताई सारे का। चली देखी कहाँ बाटे सारे। हमका पूरा यकीन है कि ये सारन गा होइहैं, मछरी मारे गा होइहैं। ये सारन पूरी दुपहरिया मछरी मारत हैं। अब वहीं चलत ही मारी थी बीसन डंडा सारे का। ए रजुआ, हमार तनी कोचिया लइके आव बे। हाँ बाबू, लाओ तो ला। ले आओ। सही ले जल्दी। जाई उन्हन के हेर आई, का जानी कहाँ है। हाँ, सारे। जाते फिर हमको अब। जा सारे, तोहका का करई के है, दिन भर सोइन है बस। चल चाहे देखे चली, देखी कहाँ बा। पीसत मसाला हाथ मा भाला रजऊ, आवा मछरी बनावा निकाल रजऊ, आवा मछरी बनावा निकाल रजऊ। की बताई भैया? हाँ, बोल। अरे साल भर में लइका पैदा करबै हम 10-12, 40 बीघा खेत लिखैबै, गइबै तारा रा रा। चुप! लड़किया पैदा कर जाती है, ससुर ने खियावे एकदम है गाड़ी में बहुत। अरे भैया, सब मछरिया मार मार ये खियौबे और का? खिया है यार तू। तब का? दुनिया की। एक तो लड़किया पैदा करा जल्दी, यहाँ गाड़ी में दम है ही नहीं इसको। एक टांग यहाँ देखे में। और सारे सुबेरे से निकला है, का जानी कहाँ गया। सारे बताओ, पूरा गाँव हेरी जाए, आरी बगल वाले घरे हेरी जाए पूरा, लेकिन मिले ना सारे। हम जानत ही मछरी मारे गए होइहैं, लेकिन यार बुढ़ाई जाए कहाँ हेरी। और सार रोज मछरी लाए लाए बनवत, हम भगत आदमी यार, कंठी माला पहिने बाटी। का बताई सारे का। घरे खाए खाइए नहीं है, नहाए तड़के, ससुर नानी कहानी बताए यहाँ। अरे भैया लिया है यार, बेइज्जती करबे का आप तो। बेइज्जती है ये है तो है। हम सोचे तो यार लड़की को पैदा कर ले तो मछली अरे खिया चल के बाहर ना कर ना, ऐसे तो कहानी करता रहे, को मछली फंसे ना सार नहीं के हमारे। यार हमार बेटौने या का लागत तो बाटे, वैसे चली देखी, चली सारे आवत है। तबे रजुआ, तबे रजुआ, ए, सारे नहीं के। का बा बाबू? अरे, का बे रजुआ? अरे यार, भाई, फंसी है। अरे राम हो, अरे सारे। या होई गुलाम नहीं। अरे यार, बाबू है। ये यार सारे। तोहका, का बाबू? तोहका काहे गेहूं पिसाए ला। राय दे बाबू। सारे नहीं तो गेहूं ना पिसावे सारे, मछली मारे आए हैं। हाँ? हाँ, सारे नहीं। अरे बाबू, पिसा लियो यार, काहे भी गरमाना यार। सारे नहीं के का खावा जाए रे आज? मछरी मरवावत रहे ना, इमिन तोरे बिना। मछरी मरवावत रहे, सारे गेहूं बने के रखा बा, तोहरे माई बनाए, बनाए हैं। जा दे बाबू। सारे हियाँ आए हम मछरी मारे। नाहीं बाबू, चल सीधे घरे चल। उठाओ कठिया फटिया अपन। मछरी खावे लगी। सारे जाना कहाँ, इतना बड़ा भगत आदमी कंठी माला पहिने है सारे। अरे यार, मछरी खावे तगड़ाई क्या बताई? चल सारे के कठिया फटिया उठाओ और चल घरे सीधे। चल सारे। चला बाबू यार, छोड़ चल। आराम से चला तक। चल। अरे यार, ए ओझा भैया। चल। अरे यार, आओ भाई, भाई। अरे भाई, ये भले सारे, भले। का भा हो का? अरे काका, काहे पगलान है यार? मार रहा। ये सारी। अरे तू हिमू चला आया यार, ऊंचे खाले देखातो नहीं है, तनिक सही रास्ता से आए होते यार। अरे यही घेरे गा रहे सार काली दोपहरिया में। तुमका का नहीं चला बा, ईंटा पाथर गिर परबे का खटी जाए टूट। चला। अरे उहे चाहत है अरे भैया, हाँ। चले सारे शक्ति ले आवे, लेकिन हमका गांड लाल कर दे मार के। चल सारे, चल। जवान भा जानते हैं, बेर्रक रोटी आटा रहरी के। हाँ, ससुर। हाँ, का रे? हड्डी यार, चला। ई माचिस तेले आया है का? अरे यार, भैया, भैया, सिगरेटो पियत का ई? नहीं। चुप्पे चुप्पे पियत होए सार, हमका बचाओ ना। नहीं बाबू, ना, ना, कुछ ना करे। चला, चला, चला। कुछ ना करे। चला सारे, आज तो तोहार खैर ना। चल सारे, नहीं। चला, अरे यार, छोड़ दे यार बाबू। चला यार, समझ चला यार, काका, तू यार दिमाग खराब करे, यहाँ कान कहाँ आ गया, ऊंचे खाले यार। तू हमार टेंशन जिन ला, तू आगे आगे चला। अरे चल, तही से छठिया गया है बुढ़वा सार। अरे सारे, आवा। ओझा भैया, हाँ। एका सारे पता न चले नहीं, सार हमका मार के मुआइन दे। हाँ, बतावा तही यार, एक मिनट हम ए, पकड़ रे लौंडे। नहीं चढ़ा, अबे तक बहुत से तू कर। आओ चल भाई, चलिए सार, नहीं मरते रहे। नहीं सार। ए रे। आवा सारे। सारे नहीं के। भले गिरा। भाई ना, हमार निपुर ज्यादा सारे, तब ठीक रहते तू। अरे राम हो। तोहका सारे घरे चला बताई। आसरे में बीतल परब, आईनी न घरे, सेज के लड़ाई लड़े के मन करे। भैया, हाँ? देखा था सारे के हमारे पापा के? अरे यार, बहुत ये सार बहुत रद्दी है भाई। यार, मछलिया रखे का कन जाए? चला यार भैया, उठा लाई नहीं सारे, कौन उठा लाई है? अबे वो पिछुए है, चला फिर। चला। हाँ, चला, जान ना पावे। चला, चला। तही पटोहिया से यार, कमरिया मिजवाओ यार। कहाँ पहुँच गए? इसके सार हमार चश्मो के नंबरो गड़बड़ाई गया है। कहाँ? अरे यार, ये तो अपन रोडिया यार। चली यार घरे, बेटो पहुँच गए हो, ओकर पहिले हम खबर ली। जब गोहूँ कई दिन से कहत है, लइका चक्की पे धइ आवा, धइ आवा, ना बाबू के पता है, ना इतना जने यहाँ हमका ही पता है। का बाटे? कहाँ रहा तू? अरे हम तो करे आम बिने। आम बिने गए रहा दूसरे के बगिया में? हाँ। आ जौन इतनी बड़ी तोहार बगिया, ओमा के बिनत है? अरे मैं चिलाई चुनूंगा खाता, कमो कावा कावा गोहूँ रखे न। केहू कुछ केहू पता ना बा, के गोहूँ रखे जात है। संझक जौन जेका खाए को खात जाया। हमरे बस का ना भाई तोहार घर दुआर। मतलब बबुओ ना आए यहाँ, दोनों भइयो ना आए, सब गए बाबू वहाँ। तो और जवान भा हैं। उनके तो और ना तमीज है, अपना तो अपनो दूठे लड़के बिगाड़ दे यहाँ। सही कहा दिया है, बुढ़वा जो ना पगला गया। हम घर गृहस्थी देखी, सबको एमू रोमू नाचत जा, घूमत जा, अपन अपन जा, हटा, तू जा। जई बुलाई लाई, का हुई, का हुई है? का जानी कहाँ मछरी उछरी मारे गा, तू कहाँ जाबा है रे उनका? वो जंगलवा में यहाँ कहूँ। जा जंगलवा में जाई हेरा, हम बुला तो के लाई नहीं देखे कहाँ है, पहले कहाँ बुढ़ऊ है। देखी कहाँ, उनका हड्डी तोड़ी। अरे तोहर बाप है तो उनका पेलबो करबे का लागे? बाप है तो जो ना, जो काम करे के ओका करिहे, जो नहीं ओका करिहे। लड़कन के घर में बटोर के रखे के है, दुपारी में देखे, मछली मारे। तो कहा था उनके आगे कहे जे ना तो पहले जाबे तू खुदे ही, हम ना जानी। बता दे तनी। हाँ, सारे ममरखी तोहरो दूर हो जाए फिर। सारे यार मछलियाँ बहुत बड़ी बड़ी पाई यहाँ, काय भागत जात हैं जो ना। लागत है बड़वार मछली पाए हैं, तबे बतउबो ना है बहन। भगा हाँ बड़ी तेज हो ना। का हो? का बाबू? का वा बड़बड़ात है? अरे बड़बड़ात है यही जौन भाइयों हमारे यहाँ दोनों। हाँ, हाँ। बहुत बड़ी बड़ी मछली पाए यहाँ। बड़ी बड़ी ना पाए, उन्हन का हम पकड़ के लेके आवत है, मछली मारत है। अब वहीं चलत है हम बड़ा बड़ा देखी। अच्छा बाबू, तब भगा रहन का उन्हन? ए, सारे मारे यहाँ नरक कइ दे यहाँ। गेहूं सुबेरे से बनई रखा बा। हाँ। ए सारन 20 दाईं कहे कि गेहूं रखियाओ, बेटवा रखियाओ, रखियाओ, लेकिन ए सारन कौनो सुनत ना है। सही कहत हा बाबू, सुनिए ना। सही का कहत है, तुहू ऐसे ना। अरे हम तो खुदे हेरे गए रहे जो ना। तू ना रख पाया है, का छोटकुआ करे तब है? छोटकुआ करे। जा यार, तू दिमाग ना खराब कर, नहीं मारब वहीं ठीक है बाबू, भीषण जा। डंडा तो। उनका तो हमार, उनके ऊपर तो दिमाग खराब है। अब वहीं पहुँचे बार बताई। सब का हमहिन तो बगाहा करे के? जेकरे साँड़ हंसत मनसेधू, जेकरे साँड़ हंसत देवर, उहो बचाओ, बचाओ, बचाओ। का हुआ? बचाओ। अरे, भौजी, का बताई बाबू, पीछे पड़ गया, हाँ, डंडा लाई के बहुत मारे यहाँ। बचा ले बाबू। अरे, बड़ी बड़ी मछरी पाए तब हमका बाबू बुढ़वा दिमाग खराब करे बा। सब मारे था बाबू? हाँ। बाबूजी। आज बाबू आ गया तो फिर देखा ठिकाए ना। अरे, का बताई? लेकिन छू ना जिंदगी आज हमार तोहरन हाथे में बा। आंसू का कर दिया? ए बाबू, का हुआ? का बा? का मारा था? मतलब इनका सबको बचाउबू, सुबेरे गेहूं बनाई के रखा बा। हाँ, ये अरे बाबू, रहा दे, रहा दे, रहा दे, रहा दे। घूमा कहाँ? रहा दे, अब दिन मारा। 10 दिन छोड़ दूँ, अब डंडा हमार दिमाग गए खराब। तो इन भेजे रहन, तब गए मछरी लावने। अब हम सब गए। हाँ। ए बाबू, मछरिया खाए के हमरे मन रहन। मछरिया खाए के मन रहन, जानत या हम भगत मनई कंठी माला पहिने ही, लेकिन ई जब देखा तब मछरी। हमारे भौजी खइया, हम हमारे भैया के कुछ खा। दिन खाया ना खाता भगत मनई तो का पता मछरी का हो। घर में बने के ना चाहिए। ओहमा तो एनर्जी होत ना। एनर्जी नहीं। ए बाबू, सुना पहले, सुना, सुना। पतोह जान ले, तोहरा मुँह देखा कहीं, हम इनका सबका छोड़ा कहीं। हम आए इनका है, जा सौरी मार के लावा, खाए के मन है तो तू और तो पूरा खरीद के लाए हो तो छठिया मान ले नदी नाला में डूब गए तो। कैसे डूब जाइए? जेठ बैसाख के महीने में कहूँ डूब जाता। बाबूजी ढेर जने मारत रहते हैं, तब नहीं डूबते हैं। अरे जने मारत से हंसने, अब हम मारत। ए बाबू, सुना, हमरे खाए के विचार रहा ना, हम घर में ना चुप रहा दुल्हन, तू चुप रहा एकदम से। और जा रे, जा भाग, जा गेहूं लेके, भाग यहाँ से, गेहूं रख के आ जा। का बाबू, अरे तू पगला गया है। पहले कही जा बस काम ना एको करे के। बाबू, तू उधर छठिया जा। तू चुप्पा रहू दुल्हन, बोलू ना, एक शब्द ना बोलू। बाबू, देखा तेरा काम फिर बोलू तू। कहाँ काम आटे, घरे काम करा बस। तोहार बेटवा जाना, तू जाना, एक ही तो साँड़ छोड़े ना बड़का है कहाँ। हमारी जिंदगी खराब करे, हम जात बड़को हमारे 100 में से एक बार, समझू कि नहीं? हाँ, तू आया है बड़ी बचावे हमका।